ठंडिया आई है, हमरे जुकाम लागत है, का है। खसिया आवती है। लक्ष्मी, ओ लक्ष्मी, का सुनत नहीं है? का अम्मा? एक गिलास पनिया ले आ तू लक्ष्मी बिटिया। ठीक है अम्मा, लइके आवत हई। ले अम्मा पनिया। ला पनिया पी ली बिटिया, हमरे बड़ी खांसी आवती है। पी लेहन पनिया बच्चे। का बा लक्ष्मी बिटिया, काहे मुँह लटकाए बाटी? का बताई अम्मा तुमसे हम? 8-10 दिन से हमारी खाना बनावत है अम्मा। अरे छोटकी भौजी कह दे तू बना लेती खाना। अम्मा हम तोरी ता, बाबू की ता, बड़की भौजी की ता खाना बनाउब। हाँ अम्मा हम बनाउब ना, हमका फुग्गिया कहा थी, हमका टपंखा कहा थी, लंगड़ा कहा थी, जौन हम ऐसे किंची भचक के चली थी, वही का हमका उल्टा सीधा कहा थी, हम उनकी ता ना बनाई पाउब। और कलूटी और माथ सिकुड़े ऐसे खूब हमका जौने पावत तौने कहा थी अम्मा। अम्मा ऐसे भौजी हमका उल्टा सीधा जौने पावत हरदम कहा करत। हम ऐसे नहीं आई अम्मा, एक तो हम उनकी ता खाना ना बनाउब। लक्ष्मी बिटिया हो, कहीं से खाना बनाई लिया, आखिर ठीक रही तो कूद कूद टहलिया करत ना रही, तू तो देखत रही हो। अम्मा तू जानती हो ना, नईकी भौजी नखरा भरे आ नखरा। ई का माँ नंदिया बता डालती है, थोड़ के सुनी तो का है बूढ़स का, का बतावती है। ई का कहती है तू लक्ष्मी बिटिया? नईकी दुल्हनिया का मटका खूब घेराए घेराए मारी ना, ओकरे दिमागे उमागे में चोट लागी गए। वही से देखी उल्टा सीधा बकत रही ही। अच्छा अम्मा, बड़की भौजी अगर घेराए घेराए नईकी भौजी के मारे होती तो दर्द के दवाई खाती या तेल लगौती तो ठीक हो जाती। सैटिया के से बोलत रही अम्मा, नईकी भौजी, कि लागत रहा कि इनके जैसे पूरा दिमाग चढ़ गया है, लेकिन कुछ ना देखी हुए दर्द के दवाई खाई और ठीक हो गई। अरे तू अम्मा कुछ उनका समझ ना पाबू, तू उनके माया में पागल हो गया, तेरे अखियां में पट्टी बांध गया है, तू उन्हीं को ज्यादा महात हो। बड़की भौजी के गहना और कपड़ा सब धइल है अम्मा, ओका दइ दिया बड़की भौजी का। हाँ लक्ष्मी बिटिया, अबहीं के तोहार बतिया हम समझे। बड़की दुलहिन मारे होती, उनके दिमगवा चोटिया लाग गए होते तो वही दर्द के दवाइया में ठीक होइ जाती। अबहीं के समझ में आवा अम्मा तोरे, तू देखा तू तब ना समझ पाऊ तू का करत ही नईकी भौजी। अपने नंदिया को केतना गलत हम सोचत रहे हैं, लेकिन सब अपने काने सुन लेहन। देखतिया हमार नंदिया हमरे बूढ़ा से हमरी ताए लड़तिया है, हमरी नवारी से बोलतिया है। अम्मा तुमसे हम एक बात कही, बड़की भौजी के जौन गहना धरे आ ओका दइ दिया। बड़की भौजी तो पहिरे ओढ़े जाना थी कि ना जानती। का बताई लक्ष्मी बिटिया, गहनवा गिरव धई के तोरे बियाहवा में सारी रुपयवा खर्चा कई देहन। तोरे बियाहवा में लक्ष्मी बिटिया पैसवा कम परत रहा। नईकी दुलहिन दे रही हमका धरे का कि ले अम्मा धरे रहो, और पैसवा का मजबूरी देखेन तो गएन ओका गिरव धई देहन। अम्मा तू बड़की भौजी के बताई हो, उनका चीजिया गिरव धई दे, उनका नाय पता है। आई लक्ष्मी बिटिया मोटकी से हम कुछ नाय बताएन है, जल्दी जल्दी में लई जाए के धई देन, पैसा कहूँ आसे नाय देखात रही, ना नातो बात नाय दियत रहे कि दई दे होते, मैं बियाह पार हो जाते तो दई दीत। अम्मा तू बहुत बड़ी गलती करे आ, भौजी से बताए दिया, नहीं हम बताए दिया। एका लक्ष्मी के रोके के परे, नहीं बड़की दुलहिन से बताए दे कि भौजी तोहे गहनवा बेच ले आए तो वहू को बहुत दुख होए। लक्ष्मी बिटिया बड़की भौजी से अपने कुछ कहियो ना, हम उनका जैसे पैसा हो जाए तो हम लाए के दे दिए बा। सब सुन लेहन बहिनी, हमार बूढ़ा हमार गहनवा गिरव धई दे हैं। जब से गए पिया तू परदेस में, रहती हूँ मैं पगल के भेस में, रहती हूँ मैं पगल के भेस में। का भा ललका, काहे के रोवतिया? का भइया ललका, तू काहे के रोवतिया? अब तुमसे का बताई मोटका जिज्जी? का भा ललका, दियार जी फोन करे रहे, कुछ कहे तुहे का? तू काहे के रोवतिया? वो फोनवे वाली परेशानी नहीं है मोटका जिज्जी। बताओ, आज हमार शादी सालगिरह तोहे फोन करे कि लाओ बतला ली, हाल चाल लइ ली। रोई ना तो का करी मोटका जीजी, तू ही बताइ दिया हमका। ललकी बहुत रोवत या, एका खुश करे के ताईं हमें कुछ तो करइन के परे। ललकी के दुखी ना दिया के पाई, तो एका खुश करे के ताईं कुछ तो हमका करइन के परे। ललका रोवा ना, खुश हुआ जा, तैयार हुआ। रोई ना तो का करी मोटका जीजी, हमरे लगे कुछ नाहीं ना, हम कैसे अपन शादी सालगिरह मनाई, हमरे लगे एको पैसा नाहीं ना। अच्छा ललका, तू पैसा के बारे में न सोचे, जा तैयार होइके आवा। ललकी कहि तो देन, अब पैसा के जुगाड़वा कहाँ से लगाई, देखी कहूँ से इंतजाम होइ जात हुए तो एकर शादी के सालगिरह मनाइ दी, तो नाहीं ऐसे ही दुखी रहे तो घर में अच्छा ना लागे, मुँह लटकाए रहे तो। हमार मोटका जीजी कहती है, जा तैयार होइके आओ, जात ही तैयार होइके आई थी। छोटकी, आ देख तो, देख कैसे सजाए ही। कितना अच्छा सजाए है मोटका जीजी, इतनी जल्दी सब सजावट कर दी है। देखी ना, हम पंडिताइन चाची का, कलुआ के मम्मी का, आरी बगल सब का बताए देहन कि हमरे आज ललिका के शादी के सालगिरह है। कितना खुश है बा ललकी देखे तो। हाँ, हाँ, सही कहती है मोटका जीजी। हाँ, ललकी अब्बा देखे तो खूब खुश होइ जाए। आज हम बहुत खुश है मोटका जीजी, हमारे शादी सालगिरह के इतनी जल्दी तैयारी कर दी है। ललका, हैप्पी एनिवर्सरी। मोटका जीजी, thank you. भाइयों और बहनों, आप सबने देखा कि हमारी मोटका जीजी कितना मेहनत करके हमारी शादी सालगिरह मनाई, इसलिए आप लाइक सब्सक्राइब करें, ऐसे वीडियो और देखने के लिए कमेंट करें। आप सभी को नमस्ते।